तो ऊ बताओ, 12 महीनवा में हम का खावा जात रहा, का नाई खावा जात रहा, जौन कहावत कहत रहे से। अच्छा, ऊ कहत रहे कि 12 महीना में हन कि मतलब कौनो कौनो महीना में हन कुछ ना करो, ना करो, कुछ ना खाओ। ना खाओ, यहाँ सब नाई खावा जात है, नुकसान होत है। तो बताई दियो तो हमहू जान जाई, अभी हम जनता ही नहीं है। पुरान कहावत है, कहत रहे कि चैतै गुड़ वैसाखै तेल। अच्छा। चैत मा गुड़ तैयार होत है ना खाओ, और वैसाख मा तेल तैयार होत है ना खाओ। अब बताओ, बैसाख में ब्याह गौन होत है तो पूड़ी सब्जी खावा जात है। कहाँ से ना खावा जी? अब ना खाए। हैं? तो चैतै गुड़ बैसाखै तेल और जेठै पंथ अषाढ़ै बेल। जेठ मा पंथ मने रास्ता। रास्ता। कहत है जेठ मा रास्ता ना चलो, ना चलो। लूक लाग जाई। लूक लाग जाई। और अषाढ़ मा बेल भदरियात है, कहत है बेल ना खाओ। बताओ, बेल खाए तो जौन है पेट साफ रहत है। हाँ, तो जेठै पंथ अषाढ़ै बेल और सावन मेरसा और भादो दही। सावन मा मेरसा तैयार होत है ना खाओ, और भादो मा दही तैयार होत है ना खाओ। अब बताओ, जतरा भैंस हैं इलाका भरे के, सब भादो में बियात सब भादो में बियात हैं। बढ़िया दही झमझमौआ तैयार होत है। जोंधरी भाते से कटे। हाँ? हाँ। तो कुआर करैला कातिक मही, कुआर मा करैला तैयार होत है, तैयार होत है। और कातिक मा मही। मही। कातिक से लेके अगहन तक धान तैयार होत है। तैयार हो जात है, बढ़िया गोलाथी खाएं। हाँ, तब बताए नहीं कि कुआर करैला और कातिक मही, और अगहन धनिया और पूस पना। अगहन मा बियाह न करे के चाही। हाँ, बियाह तो न करे। और पूस मा पना न खाए के चाही। इमली पूसन तैयार होत ही। पूसन में इमलिया तैयार होत ही। कसस न खाए। हैं? हाँ। तो माघ मा मिश्री और फागुन चना। होरहा चना के फगुनन तैयार होत। फगुनन चबावे जात रहा। तो माघ मा मिश्री और फागुन चना। अच्छा, अब ई सब छोड़ो, कौनो एक चुटकुल्ला सुनाओ। हाँ, सुनाई दियो, हमहू सुन ली तई का। चुटकुल्ला का सुनाई? पहिले के मनई कहत रहे, हम भैया नाई कहित हैं। हाँ। पहिले के मनई कहत रहे। हाँ, हाँ, पहिले के कहत रहे। कहत रहे कि लागे चैता और बैसाख, अब सुनो फुहर के हाल। अच्छा। तो जैसे चैता कटे लाग और फुहर के देही जरे लाग। जरे लाग। काम करे के मनई नहीं कहत है। हाँ, बिल्कुल वो है, बउआ। हाँ? तो जैसे चैता कटे लाग, फुहर के देही जरे लाग, तो सात घड़ी भर घर मा सोवे, तो कहे, "ले बढ़नी आंगन रोवे।" हाँ। तो सात घड़ी भर घर मा सोवे, ले बढ़िन रे आंगन रोवे, और धोती यहर वहर वह कोच लिए, और हाथे मा बीड़ी रोक लिए। रोक लिए। देखियो, सुनियो। सुनियो, सुनियो। हाँ, तो धोती यहर वहर वह कोच लिए, और हाथे मा बीड़ी रोक लिए, कुछ खांस खकार के थूक दिए, थूक दिए। और बाकी धोती मा पोंछ लिए। पोंछ लिहिन, ऐसे पोंछ दिहिन। हाँ। ठीक कहे। तो कपड़ा लत्ता गंधात रहा। हाँ, तो गंधाबे करी। कपड़ा लत्ता गंधात रहा और लड़िका वसरम चिल्लात रहा। एक टेटे, एक पेटे, हाँ, एक खटिया परा चिल्लाए रहा। हाँ, वो और कहाँ जगदम्बा, मजबूरी है और मेहरारू राखा भैया जरूरी। बहुत जरूरी है भैया। हाँ। ये जाने रहो भैया।